बहिनी, जवानी खा जानिउ, तुमका फरवे फरवा फरी रही बहिनी, बहुत भुखान रहू, बहु फरा खात हू बहु। जबे आवत हू, जबे अपनी मामी से कहत हू, "मामी, उहे फरवा बनवा, लहसुन मिर्चा वाला पीस के बढ़िया हरा धनिया।" वह हम आज पीस के बनाएन, हम कहन हमार बहने तनी रोज पे आई बाय, खाए पी ले, हाली हाल लेकिन खाए लिया। बहिनी चंपा, तुहू खाए लिया, बैठी न रहा, हाँ, कानी के का तोहरे सब अगोरत यहाँ लखत यहाँ। ना अब दुइ ठो हमरे दलिद्रिन यहाँ फाट परी है, खाए के न पउबू और टोना लाग जाए, यह मेर के पेट पिराए, हम बताए ना सकित। तोरे सब कहूँ भी झरउबू, उ टोना उतरे के मान के नाही ना, जवन मेर के दोनों हई। अरे अम्मा, नहीं आज के लखत है, आज ही आई है, तरे रोज तो वहू आवे सथवा खाए पी ले ना, कहिए कि जौन है देखा, हमार नतिनिया खा ली, हमका गोरबे न भइया, नहीं के लखत है और का के करी ताए बैठी रहा, भैया नइहरवा में। ए बहिनी, आज एक ताई न बैठी रहा, अब्बे वहू अइहैं, खइहैं पीहैं आपन। का जौन है भंडारवा में कमी थोड़ो बाटे, जवन जवन कहे रही सब तो बनई है। फुलौरी है, कढ़ी है, मटर पनीर है, पूरी है, फरा है बहिनी। आ जौन है सहिना आटे और का बनई बहिनी, अपनी जान सबेरे से उठ के यही मरत ही भिन्ना हवे से। अरे मामी, तू बहुत सुंदर खाना बनवत हू, इतना नीक महकत है मामी कि का बताई, इतना खुशबू आवत है, इतना लजीज खुशबू आवत है कि का बताई मामी, जैसे लागत है कि मीट उट मुर्गा उर्गा महकत हुए। यह मेर के तगड़ा मसाला महकत है मामी। अरे जवानी बहिनी, हमरे हथवे में स्वाद है बहिनी, हमरे हथवे में। हम गरम मसाला वसाला के इस्तेमाल बहुत कम करी थी। यह हरदी, धनिया, मरचा, यह डाई बहिनी बेसिक मसाला। और यह लहसुन, मरचा, अदरक, प्याज, यह कूट के बहिनी पीस के डाल दी थी ना, उस सुंदर के मसाला महकत महर महर कि हम काव बताई। कौनो चीज बना जो ये लहसुन, मिर्चा, अदरक के पेस्ट डाल दिया प्याज के ना, तरिया तो जान लिया बहिनी कि लाजवाब खाना होइ जाए, लाजवाब, बताए ना सकी। खाए वाले हाथ चटिहैं बहिनी, अंगुरी चाटी चाटी उठिहैं। अरे हमार मोटकी पतोहिया, खबो अबो बना? हाँ अम्मा, हाँ बन गा, आवा, आवा, हाथ वाथ धोए बैठा, आवा तुहू खावा, आवा, दुइ जनी उठी हैं, आवा तुहू लागे खा लिया, निमुक जा छुट्टी पाई। आवत ही बहिनी, आवत। हाँ, हाली आवा, खाए पी लिया जा, नहीं तो हियाँ दुअरवे बने होई, मेरे तो बड़ी डर लागत है, नहीं दुइ जनी के। अरे अम्मा, इतना ना डरा करा, हाँ, बने यहाँ अपने घरे दुआरे आई गई है, ताई ना जाती। हैं, सूंघत सूंघत वे दुइ जनी तो हइये हैं दलिद्रिन, अपने घरे ही ना कि बनवे था, अपने जंगले में आग लाग रहा था, आन के जांगर उनका सबका ढिंढुआ करा था, बना बनावा सेत मेत के पाई जाए, खाई लिए। हाँ अम्मा, हाँ, यहीं तू बैठ गए है ना, यहीं भले बा, यहीं बैठी रहा तो ज्यादा बढ़िया रहे। हाँ बच्चा, वहरिया कुल जूठ भा बाटे, गदहनिए खाती हैं, लावा हमका ही वरिया दइ दिया। ओहे फरवा दिहू बच्चा, दुइ फाँकी सहिनवा, ओहे हम खाए ली और कढ़ी वढ़ी ना खा बच्चा, हमार पेट वेट झरे है नहीं ता। अरे बच्चा, तुहूँ दुइ जनी खा, बैठी ना रहा बच्चा। अरे नानी, तोहरिन ताई बैठी है, हम कहे नानी आई जाए, नानी के सथवा खाब, बहुत दिन होइ गा है। अरे खा बच्चा, नानी तो बूढ़ी ठेली है, कहाँ ले हम का करबू, हमरे तो वैसे दोपहर के भूख लागत है। खा अम्मा खा, शुरू करा, ले आया दे दे हम तुमका। ये बच्चा बहुत सुंदर महकत है। काव डाए रहू हो मोटकी पतोहिया हमार? अरे घौलराही काव डाए बनाए रही, इतना नीक खुशबू आवत है, हींग ऊंग जैसे नीक नीक महकत है, काव बताई। अरे बूढ़ा खाए लिया, पेट वेट न झरे, घबरा ना, हमा लहसुन, अजवाइन, हींग खूब करियरे डारे है। चला तब तो बढ़िया है बहिनी, फायदा करे फायदा है, गैस वैस आपन निकल जाई बहिनी टूटा कई के। हाँ बूढ़ा निकल तो जाबे करे। बड़की जीजी, ए बड़की जीजी, का करती है? कहाँ गए बड़की जीजी? यहाँ देखा माइन हमरे दोनों दलिद्दरिनिया चली परी। तुहका दुइ जनी कहत रहन कर कोइला गोरका का के खाए लिया जा, तनी देर से लेहे टाठी बैठी है। देख लिया, अब आई गई जौन है कहत रहन तोहरे सबका पेटई झरे, पहुँच गई ना। हमका लागत है भाई ललका हुए। आवा हो, आवा, यहीं अंगनवा में बैठी है बहिनी, यहीं चूल्हा बारे है, आवा। अरे बड़की जीजी, आज तो बड़ा मेर मेर के पकवान बने यहाँ, का खुशखबरी रही, का बात रही? बहु महकत है जीजी, बहु महकत है, जान ला पपलाहे बाबा के दुआरवा ले मसाला के महकिया जात रही। जब हम कहन होए न होए बड़की जीजी बनवत हुई, वनही खाते खाना इतना तेज महकत है, इतनी दूरी ले, और केहू खाते के महकिन ना आ सकत। हैं, फतार काटो नहीं के, जो मन तन लगाए के मनई बने तो महके हइये, और जो जीव आन जगह ही रहे, शरीर आन जगह ही रहे, मन लगौबे न करे, अलहिक बलही करे, यहू आरी वहू आरी, लुप से हरी, लुप से हरी, तो का महके खाना? हैं, तोहरे सब जनी तो हम जनते रहन हैं, जैसे हमरे खाई पिया हुआ थे, वही हमरे मुँह तर गवन है, वैसे के चाहे तू पहुँचबू, चाहे दखिनहा पहुँचे, है कि नहीं, जनी पहुँचिन जात हूँ हमरे। हे जीजी लखा, यह मेर के ना गुस्सा जानियो, यह मेर के हल्ला ना पड़ा, जात रहन हमरे सब, मटर एकदम झुरानी बाटे, और तहार मटर सब चिरई खाए डावती हैं। तहार मन कहे तो जायु खेते देखे, मन कहे ना जायु, वह आए रहन बतावे। और रही बात तोहरे खाना के, तो सस खाना पीना हमरे आगे पीछे घूमा करत है, समझियो? यह खाना पानी के ताए हम नाही आई रहन हैं। नाही आई रहू भतार काटो नहीं की तो जाती काहे ना? हमार खाई लेती हैं, खाई ले दिया चिरई कौआ, जौन खाए। का चार हाथ गोड़ कई लेबे, घरहूँ करब, बहरहूँ करबे। जा बताए दिहू ना, अब जा तहार काम खतम है। ऐ जात है, ये है का हियाँ बैठी रहबे? ओ देखा भैया, इनके भतार काटो के, मोटको घौलराहो के। कहिन कि करे उहो पूछ पूछ, इनका आए के बतउबो किहेन, ऊपर से हमहिन का चोर बाजत है, हमहिन का दलिद्दरिन बनवत है। हम तो अपने घरे से वैसे कटहर के सब्जी भातो खाए के निकरी है, मेरे वैसे नहीं भूख बा, इनका ही देखा। आई जा, का खड़ी है, भुनभुनाती है बहरिया, का केहू जानत ना तू दलिद्रिन में महादलिद्रिन यहाँ। ए बड़की जिज्जी लखा, जबान संभार के बात करा करा, समझू? जात तो हम हइये है, लेकिन तुहू हमरे मुहारे न देखाए परियो, फिर कहियो। न देखाए परब रे, तहिया से डोलबी तो। दे दिए कहा अम्मा, हिमिया ना बोले चाहिए, खाना पानी बड़े भाग्य से मिलत है। हैं, आखिर जानत है दूसरे के बिना केहू चले ना, लेकिन जब वो तू आपन जबान खराब कर लिया तू। अच्छा खाई लिया माई हमरी, हमका बहुत अकिल न बाचा समझू। है नहीं तो इनका ही देखा। चंपा दीदी खाई लिया, मामी बहुत जोर से गुस्सान है, मामला बहुत गरम है। फिर जान लिया अब पटके वटके लगी है खाना पानी ना, सब बना बनावा होइ जाए भिंडी, ऐसे अच्छा है खाई लीन जाए, वही में अपने सबके भलाई बा। हाँ बहिनी, जवानी बतिया तुहू फुरे कहती है। चला बहिनी खाई लीन जाए अपने सब। एका ठू गौने नहीं गौ तू हो जवानी बहिनी, मूड फ्रेश होते, अम्मा मारी सब एकदम से मूडे डिस्टर्ब कर दी। चला दीदी हम गावत ही, फिर तू खा। उल्टा पुल्टा भइल जमाना, पब्लिक क्यों घबराती है? उल्टा पुल्टा भइल जमाना, पब्लिक क्यों घबराती है? सास बेचारी बर्तन माजे, सास बेचारी बर्तन माजे, बहू खड़ी मुस्काती है। उल्टा पुल्टा भइल जमाना, जल्दी जल्दी माज रे बुढ़िया, बर्तन क्यों खटकाती है? जल्दी जल्दी माज रे बुढ़िया, बर्तन क्यों खटकाती है? उल्टा पुल्टा भइल जमाना, पब्लिक क्यों घबराती है? बलम बेचारा खाना बनावे, बीबी खड़ी मुस्काती है। जल्दी जल्दी बना रे पगले, जल्दी जल्दी बना रे पगले, भूख से जान जाती है। उल्टा पुल्टा भइल जमाना, पब्लिक क्यों घबराती है? भूल गया हमें नथुनिया बलम पूना से न लाया हो। भूल गया हमरी नथुनिया बलम पूना से न लाया हो। नाही लियाया हो, नाही लियाया। भूल गया हमरी नथुनिया बलम पूना से न लाया हो। फोनवा पे कहा राजा नथुनी ले आउब, फोनवा पे कहा राजा नथुनी ले आउब। भूल गया हमरी नथुनिया बलम पूना से न लाया हो। अउबै ना राजा तोरी सेजरिया, अउबै ना राजा तोरी सेजरिया, नाही लाया हमरी नथुनिया हो। भूल गया हमरी नथुनिया बलम पूना से न लाया हो। हाँ तो भैया बाबू लोग, आज के वीडियो यहीं तक रहा। वीडियो पसंद आया होई तो वीडियो का लाइक, शेयर और चैनल पे नया आए होइए तो चैनल का सब्सक्राइब कर दइहैं। और वीडियो पसंद आया होई तो वीडियो का ज्यादा से ज्यादा अपने नाते और रिश्तेदारी में खूब शेयर करत जा करा भैया। थोड़ा सा हमहू सबके हौसला बाढ़े, मदद मिल जा करे। आप सब वीडियो ना शेयर कर दिया करे, ठीक है ना? चला मिलब फिर एक नए धमाकेदार वीडियो के साथ में, तब तक के लिए बाय बाय।